भौजी, भौजी रे, भौजी। का हुआ, का चिल्लाती रही मुइला? अरे भौजी, है चिल्लात रहन, दुल्हवा बैठा बा, चलो। या भौजी, भौजी रे, भौजी। देखत हो सब, कहानी कहाँ भौजैया मरी गई, सुनत नाहीं। लाओ और जोरे चिल्लाई, भौजी रे। अरे झट्टे से तैयार भयू कि नाई? ललकी सड़िया, ललकी सड़िया पहिन लिहे रे भौजी, अपने प्लास्टिकिया का अटैचिया लइ लिहे। का हुआ, का चिल्लाती रही मुइला? अरे भौजी, है चिल्लात रहन, दुल्हवा बैठा बा, चलो। झूरे झार चलबू अटैचिया? अरे तुही जोर जोर चिल्लाए लाग रही तो अटैचिया नाई लिहेन, अच्छा जाइत है लीत है। हाँ तो चलो भौजी झट से। अहे भौजी, एक बात हमरो मानो, सहिबलवा से हमरो फिट कराए दियो ही लाग्या। कोयली दीदी, कोयली दीदी बड़ी हरामिनी बाय। कहत ही पहिले हम जाई का ससुरिया मा सबका अजमावै दियो, तब तू चल्यो। नीक तो कहत ही कोइला, पहिले ससुरे मा जाए का सबका देखा खा कियत कैसा है, कियत कैसा नाई, का जनी वनका पेट भरी कि नाई। चाहे जौन हो देवरू, हम्मा पसंद आई गा है, जैसा हमार सकलिया वैसा वनका, ऐसन जोड़ी नाई मिली। हम बाबू बियाह उहे चक्कर मा नाई परबै नंदिन के। हाँ, कुछ बनी बिगड़ी तो हम ही बोलबू तोहरे दोनों बहिन मिल के। कोइला कहिए कि हमरे घर मा बहिन का बियाह कराए दी, रोज झगड़ा होत है, और तू कहबू कि भौजैया अगुआ रही। हम नाई कहब कि भौजी तुही अगुआ रह्यो, जब अगुआ बनाइत ह तो काहे कहबै? अच्छा, हम अटैची लइके आइत है, झट से चलो, यहाँ खड़ी होइके बतुआओ ना, नाई तो अब बूढ़ा उढ़ा बोले लगिहैं। तहार तो फायदा होई, अब जूता चोरवाई पैबू, और हम तो आपन जहिड़ावा खाए। तो ना जहिड़ाओ जब इतना डेरात हियो। ही नाते तो कही था कि सहिबलवा से हमरो बियाहवा फिट कराई दियो, जीजा के भाईवा से। जौने बचत है, बचत रहे तोहरे लोग का। नहीं तू हमारा ना बचाओ, जौन आटी जूरी दिया बाय। चलो, आई था हम अटैचिया लइके। बड़ी हरामिन भौजाई बा, नाई बतिया मानत ही। और कहा हो सहिबाला राम, हम चीन्हत था दुल्हनिया का भौजी होई। हाँ, हाँ, चीन्ही था, हमहू चीन्हत ही, दुल्हवा का भाई होई। अरे तो चीन्हित काहे नाई है सहिबाला, और के बनत है, दुल्हवा के भाई बनत है। ऐसन कौनो बात नाई है, पितियौतो भाई बनत है, लेकिन हम तो एकदम से सग्गे दुल्हवा के भाई होई। हे भौजी, घुम घुमाए ऐसे सहिबलवे से खाली बतुआओ, हम सुना करी अवजिया वनका। अच्छा, तू बड़ी होशियार हो, दुल्हवा से ना बोली कहो। और दामाद राम खुश हव ना? ऊ कौने चीज करती खुश रहब? काहे भैया, बियाह किहो मेहरारू मिलिस, खुश है नाई हो? हाँ बताओ, मने खुश है नाई है? काहे नाई खुश हव भैया? जवन मिलक तवन नाई मिला, का खुश है? हो देखो दुल्हवा दहिजरक पुतवा कई जीजा हुआ कि दुश्मन। रुकी जा, जुआरा से बोली कहाड़ का ये ना। ए हे, के का हे हे करत हो? अरे तोहरे भाई का अपने जीजा का और के का? हाँ तो बोलो काओ? यह कही थे जौन कहा था बियाहवा से खुश नाई है, इतनी सुंदर है हमारे दीदी, अब कहा था कि ऐसा नाई वस। हाँ, हाँ, उतने सुंदर ही जितना तू। हाँ, यही लागे अपनो बात बनाई ली। हाँ, तब काहे नाई खुश हो? जितने सुन्नर दीदी हमार, उतने सुन्नर अपना हो, जितना सुन्नर तहार भैया, उतनी सुन्नर हम हई। सुंदरता के कौनो बातै नाई चला है, तुही हुमासियो है। ई तो लागत है झगड़ा होई हो तोहरे दुल्हा बैठकी मा, कोइलिक माई। हे मुइली, चुपाई मार के खड़ी रहू। नाई चुपाई मारे रहब। अपना तो सुनाए डारत है, कुछु नाई पायन, कुछु नाई पायन। और 2000 रुपये का नोट दई दिया है जूता लुकवाई, वह हाथ में लिहे ठाढ़ है। तो ई बताओ कि जूता चोरवाई कहूँ हाथी घोड़ा क्यों लेत है का? दहिजरक पूत, जीजवाई नाई कहत कि जूता चोरवाई हमार भाई लेबू का, कहत हाथी घोड़ा लेबू का। जब दहेजवा मिला होती तो वही हिसाब से जूता चोरइयो तुहें दिहे होइत। जैसा लद्दन तैस पद्दन घोड़ी, जैसे तहार महतारी बाप दइके गांज दिहन वैसा हमहू दइके गांज दिहन। हे चौआ, ई तो अरहन दिया था दुल्हवा। हाँ, तो अरहनवे देवे करती हम्मा लागत है स्पेशली बैठा है। जानत ही हो हमरे भैया का साली, हमरे भाई के साथे बहुत बड़ा धोखा भा है। जब तहार दादा गए रहे बर देखवा बन के, तब कहे रहे मोटरसाइकिल दियब, घड़ी दियब, अंगूठी दियब, चैन दियब। हाँ, और यहाँ जब आइन बियाह है, तो जब बासी खाए बैठियन दुल्हा रिसियान, तो हो साइकिल दिया था, रेडियो दिया था, घड़ी दिया था। ये सारे धोखेबाज हैं। या दहिजरुक पूत लोग जवन बोलेव तवन बोलेव, बापे क हमरे ना कुछ कहेव। आपन बिटिया वैसे दई दिहिन दहिजरुक पुतवे तन्हन का कमाए। हे साली, आधी घरवाली, अब जो तो रिस लगवायु, तो उठा के पटक देब तुहें। हे मुइली, हे मुइली, अरे चुपाई मार ले, चुपाई मार ले। तैं चुपाई मार के जहाँ खड़ी है अम्मा, तैं खड़ी रहो, बोला ना ढेर। ऐसन दुल्हा तो पहली बाजी आ हमरे गाँव मा। अरे बाऊ, जौन कुछ आकी बाकी बाय, बाद मा दई उठी। जे पहिले नाई दिहिन ना, ते बाद मा जतना दई के निहाल करत है, खूब पता है। उहे वाली हाल रहत है भइल बियाह मोर कर बिया का। हम लिया बनाई 2000 का नोटिया, चाहे जवन हुए, लाओ औरो दियो। रोज रोज तहार बियाह नाई होई जीजा, और रोज रोज जूता चोरवाई नाई देखा साली का, रोज दिया का रहत है, लाओ दियो। अइसन है ना साली जी, यही जौन अटैचिया वटैचिया मा धई दिहे ही 2-2 रुपया का सीसा, कंघी और तेल नकली उठाए उठाए, उहे कुल लइ लो तू। ओ देखो, नकली तेल कान के धरिया है। तब और का, सही कहत हमरे भइया, नकली तेल तो रहत है, उहे दइ दिहे सीसा, कंघी, रेजा और लोकल घड़ी उठा के दइ दिहे, प्लास्टिक का अटैची दइ दिहे, सल्लहवा, एक्के दाईं मा उ बंदे नाहीं होई ना खुली, फेल होइ जाई जब घरे लइ जाब। ओकरे बाद झउआ भर बियना दइ दिहे हाथे के बीनल। तो जौने लायक हौ, तौन चीज दइ गए। हम तुहे लायक हई, मिलबू हम्मे, दिहे तोहरे घरा वाले? भौजी कहि दो हाँ, बोल दे भौजी, कहि दे हाँ। नाई कहब हो, बड़ी हरामिन भौजाई बा, कहती नाई कहब। लाओ अपने कही और का करब, भौजैया नाई साथ देत ही जब। तब कहते हो नाई हमरे घरा वालन से। या भइया, का हुआ है? जूता चोरवाई भौजी के बहिन का हमही का दइ दियो। हमहू है चाहित है जीजा, जूता लुकवाई हम्मे अपने भाई का दइ दियो। हो देखो हो कोयली क माई, अरे तहार तो गठि जाई दादा, फ्री मा चली जाई छोटकी बिटियावा। अरे दादा, अइसन मानि जाता सब है, तब तो हम खर्चा से हलुकाई जाइत। गजब गठाए लइ जाई लागत हो मुइली कोयली घत। कहो भइया दुल्हा राम, हमार दुसरकी नतिनिया पसंद बाय? काहे, दुसरकी नतिनिया का हमरे पर भेजत हू का कि पसंद बाय? कहे दो हमरे भाईवा का, उ सार बउरहा है। ए भइया, हम जानित हो तोहरे खलत है, खूब सोचत हो कि भाईवा सार हमार पटीदार होइ जाई कहियो। तुहे मेहरारू काम बा, हम्मे नाई? जब उनका महतारी आवाजी देवे तैयार ही तो काहे नाई लइ चलत हो? गजब हाल है दादा इनके घर का। चिरकहवा सारे औकात मा रहे, हम दुल्हा होई, तै सहिबाला होस, हमार बात मान। तो तू जान लो नरदा हे भइया, हमहू सहिबाला होई, हमरो आज कुछ हक है, कुछ जानी ही बूझी का हम सहिबाला बनाई गा, वैसा नाई, हम लइ जाब तो लइ जाब। जीजवा बड़ा हरामी बा। सारे नहीं का पहिले अबहीं इनके बहिन का चले दे, देख कैसन काम धाम करत ही, कैसन व्यवहार है कि लइके चलबे, एक जनी का अबहीं लइ चली था, ओन्हे फोर के चीखे नाई देखे नाई कैसन ही, और तहू लइ चल मढ़ी उठाई के। पहिले ओन्हे आजमाए तो ली। ओ देखो तू हमरे बहिनिया का फोरी के चिखबो हो, FIR दर्ज कराई देब तोहरे नाव, जेल होइ जाई तहार। हमार तो बियाह इतना भंड होइ गए कि मना कहत है यहीं रोई हम। एक तो बियाहे मा सारे कुछ दिहिन नाई, और ऊपर से लोकल अटैची और घड़ी और बियना सियना लिहे खड़ी हैं सब है। ओहे तो कही था भइया नाई बतिया मानत हो, रिसिया लगवावत हो हमरे, ई कुल लोकल सामाने पर विश्वास ना करो, सलिया वाला ही चलो हम करती। हाँ, हम तो नाई लोकल होई। हे, हे, काव बाऊ, मन मेरी भौजाई हो, नंदी रखा चाहत हो अपने लगे, कहीं नाई देती हो कि लइ जाओ, घर खाली होइ जाई तहार। ए तो सही कहा था सहिबलवा, घरा खाली होइ जाई, नंदियन से नीक रही। लइ जा भइया, लइ जा, लइ जा, हमरे तरफ से तो हाँ है। देखो भइया, हमरे लोग इतिहास रच दिहन, जूता लुकवाई साली का तू अपन भाई दइ दिहो। हे, अबहीं हम कुछ ना इतिहास उतिहास रचे हई। जब तक इनका बहिन चली जाई और देख नाई लेवा कैसन ओकर व्यवहार है, तब तक हम नाई तहार बियाह करवाई। बहुत इज्जत करी था भइया, रिस ना लगवाओ, तोहरे पर हिया कि हमरे पर। अले ओ जीजा, तू पकड़ो आपन 2000 रुपइली, तू साली का ही त नाई हो। तू नाई जानत ही, सोचत है कि आई तो पटीदार होइ जाई हमार। अरे सारे चिरकहवा, हम ई कुल नाई सोची था। दोनों भाईवन में ही मार होइ जाई, ऐसन दुल्हा तो सही हमरे गाँव में नाई आ रहे। ये दुल्हा छोटका भाई मानि जाओ, बड़ा भाई हो, बात माने का चाही। जब कहत है कि पहिले लइके जाए दो एक जनी का देख दाख ली, तब्बे बाऊ तू लइ जाओ अपन ना भइया। हमहू बूढ़ पुरनिया होई, यह घर का बात मानो हमरो। ये जियवा हमार लगत है यही दिन रात कत्ती जियत रही, हमार बगदाए दिहिस कुल। ठीक है बूढ़ा माई, तू कहत हो तो तहार बात मानि जाइत है आज, लेकिन ज्यादा दिन बर्दाश्त नाई करब। अरे तो उहे तो हमहू कही था, पहिले लइके चले दे, देख कैसन ही कैसन नाई तब तक करे। तहार भले ना नीक हो, हमार नीक ही। हे भइया, हम दुल्हिन का भौजाई होई, दोनों नंदियन वाली करबे, ना वह हमार हित हो, ना वह हमार दुश्मन। और चलो आज का रसम पूरा करो और लइके जाओ बाबू, तो बाद में उन्हों के उठी। हाँ भइया, बात मानी जाओ, हिमा सुलह सपाटी कइलो ना, झगड़ा करो दोनों जने, ऐसन नाई होए के चाही। मारी लइगा दादा, कोइली क माई एक घर मा दुइ बिटियन के बियाह कइ देस, हमरे बिटिया के बियाह देखो अबहीं कहिया होई। साली साहिबा, बाद मा केउ जने अगर इरादा बदलिन तो तू हमार फोन नंबर लइ लो, हम्मा बताइ दिहो, ठीक है? और वही चौथी मा जब चौथी लइका आयो अपने बहिन का आने, बस वहीं तू रहि जायो। हाँ, हाँ।